अब देखो भइया, एनसीसी कैडेट के अगर जोश देखे क है, तो भइया एसवीपी इंटर कॉलेज के कैडेट से एक बार भइया मिलो जरूर। जोश देख के भइया तुमहू दबाए लेहो भइया दांते तरे अंगुरी। सब जने अवधी भाषा की मिठास के साथ सुन रहे हो अवधी भाषा मा खबर। अगर चैनल का सब्सक्राइब नाई किहे हो तो भइया जरूर कर दियो। पूरे देश मा भइया राष्ट्रीय त्योहार मनावे के तैयारी भइया अगस्त महीना मा शुरू होइ जात है। स्कूलन मा नाटक, गाना, भाषण, सबके तैयारी शुरू होइ जात है। एनसीसी के कैडेट भइया परेड के तैयारी शुरू कइ देत हैं, तिरंगा यात्रा निकरे लागत हैं। अइसन तैयारी भइया एसवीपी इंटर कॉलेज के एनसीसी के कैडेट अब की बार 15 अगस्त मा किहिन। 14 अगस्त का तिरंगा यात्रा मा सैकड़न की संख्या मा एनसीसी कैडेट हाथन मा तिरंगा लेहे भारत माता की जय, जय हिंद, जय भारत के नारा लगावत भए भइया निकरे। आगे आगे तिरंगा झंडा, पीछे से कैडेट का जोश, सबका मन भइया एकदम देश प्रेम मा भरि दिस रहा है। 15 अगस्त का सीनियर कैडेट अंश ओझा सब कैडेट के साथे मुख्य अतिथि का सलामी दिहिन। कैडेट अनुभूति नंदन, रमसा और मीनाक्षी रानी मुख्य अतिथि का सम्मान के साथे झंडारोहण के खातिर आमंत्रित किहिन। विद्यालय के प्रबंधक राहुल सेन सक्सेना है भइया, मुख्य अतिथि के साथे झंडारोहण कराइन भइया। सबई कैडेट का 15 अगस्त के बधाई संदेश दिहिन और बताइन कि यू दिन भइया बड़े त्याग और तप के फल के बाद आवा है। सभी झंडा का सदा सम्मान करो, देश का सम्मान सर्वोपरि है। ई के बाद तो एनसीसी कैडेट के प्रस्तुति भइया देख के सबकी आँखिन मा आंसू आए गए। ऑपरेशन सिंदूर, सबकी आँखिन से भइया एकदम आंसू निकरे लाग। आखिरी मा जब जय हिंद के नारा लाग तो सबकी जबान पर खाली जय हिंद, जय हिंद, जय हिंद, केवल जय हिंद का नारा भइया। कार्यक्रम के आखिरी मा दीपक के जलवा तेरा जलवा खूब ताली बटोरिस भइया। न्यूज़ 9 अवधी के सुने वाले सबे जनन से यह कहना है कि लड़िकन का अगर होइ सके तो एनसीसी मा जरूर भइया राखो। अगर ई सब देखिहैं तो भइया उन्हों मा देश के सम्मान और प्रेम लगातार बढ़त रहे। जय हिंद।